बोली। चले कुछ सामानवा ले ली दुकानिया पर से। चली। आ हो, कहाँ बाटा हो? का चाही? हमका? हाँ। हमका एक ठेका दे दे। अच्छा। दू ठी बा, दू ठी चले? हाँ, दा दू ठी। और? दू ठी हो गए ना एक ना? हाँ। और तो हो गया। एक हाउ दा। का? हाउ तेलवा। अच्छा, यही? हाँ। महंगे महंग सामान लइ जाते हैं। हाँ रे। ध्यान दे रहे हैं, पैसे पैसा बा, पैसा बा सब। ठीक, ठीक। हाँ। और? और ये समझ कोरोना लॉकडाउन है एकदम। अच्छा, चला ठीक है, डिटॉल लइ ले। हाँ, चला। एक सब होई गई। हाँ, हाँ। आज यार जाना था, हाँ? हाँ। हमरे घर में यार बर्थडे है। हाँ, तो का करी? ये ना तो यार जाते गिफ्ट में एक पैक करवा देबाई ऐसे। हाँ, तो हमसे का मतलब, सामान रुका जोड़ ले। तोहार कुल 200 रुपये पूरे सार भर। हाँ यार, ये कैसे 200 रुपये होगी यार? अरे यार, 200 रुपये सामान यार, 200 रुपये भाई, अब का करी, कैसे होए? अच्छा जान, पिछला उधार रहा ना? पिछला वाला भी ओकर लग पिछला ना जोड़े, पिछला वाला भी 100 रुपये छोड़ के। हाँ, 100 रुपये छोड़ के। हाँ। अरे यार, कुछ मदद करबा? मदद भाई देखा, बर्थडे है, लेकिन सामान दे दे है। अगर पैसे कुछ होई, दे दे ना, आज भाई भियान पर जिन ओढ़ावा, भियान पर ओढ़ाए कौनो मतलब निकलत ना है। जानते हैं? नहीं, नहीं, पैसवा बा। हाँ। पैसवा बा यार, हम सोचा था उधार कर लेता तो यार कुछ जाए, ले आए कुछ। तो कब देबे? 2 साल में आई। 2 साल में ना बता, भियान दे खुद बतावा। चलो ठीक है, मंजूर है। और ना देहात भियान समझ, अगर आया कपड़ा लत्ता सब उतार के समझ रखवाई ले। हाँ, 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 एकदम ध्यान समझ ले। एकदम। चला ठीक है। ला। 1200 रुपये भाई का। हाँ, हाँ। ऐसी ज्यादा जिन करे। ठीक है? हाँ, हाँ। जा, यहाँ नहीं करना बात ना, ये कई कस्टमर उधार बात है। चला ठीक है, देख लेते ही। ताई सामान ले से देखी, देखे कि ना उधार पहले से बाटी चलता है, देखी। सेठ, सेठ। हाँ, आई, बोला। यार, सामान चाहिए यार। अरे, सामान खातिर हम बटवाई के है यार, बोला, का चाहिए? यार, आज हमरे घर बारात जात बा यार, कुछ देता ना। अरे, तो हरिये चलता, तू हरिये कहाँ चलता है? हरिये चलता है, हरिये मंडी मंदिर वही जाबे, सामान लेबे। दे दे हो, दू ठे गोपाड़ा। गोपाड़ा? वाह, वाह। यही? हाँ, हाँ। ये थोड़ी? तो हाँ, पैसा हो गया। जवान है। हाँ, हो गया 150 रुपये। अरे यार, ऐसे तो इतना सामान ले 150? अरे यार, 100 रुपये के यही हो गया। और ओकरे बाद 25-25 रुपये की हो गया। एक फ्री मिले तो तब आओ। चला, ठीक है। का तोका चाही? तेल, साँड़क तेल ना हो हमरे पास, कौन साँड़क तेल हो, कौन तेल ना हो? अरे, खुजली में लगाई गया था। साँड़क तेल कवन? पता ना, साँड़क लगावत है, ओकर तेल ना हो। तुसे जानते ना, दुकान धरे रहत है, कौन दुकानदार है? ना, तेल ना है, साँड़क वाला ना है बाटे। अच्छा। हाँ। वो दे दे तब वो पाउडर। पाउडर? हाँ। कौन पाउडर? बढ़िया वाला। अच्छा, बढ़िया वाला पाउडर? हाँ। ला। दे। ठंडा ठंडा कूल कूल, गर्मी कूल कूल आए। हाँ, ठीक है, ये चाहिए। और सेंट दे दे। सेंट? हाँ। अच्छा, वीआईपी सेंट लइ लिया? हाँ, हाँ, वीआईपी सेंट। हाँ। फॉग लइ लिया, फॉग। हाँ, हाँ, दे, दे, दे। ला, वीआईपी सेंट। हाँ। और? बस, कै रुपये भा? एकर लइया मूल्य देख लेते। ये सेठ, सेठ। 125। 25। तोहार होइ गए जवन है लगभग 300 रुपये होइ गए, ज्यादा ना डिस्काउंट करे तो 300 रुपये। अरे, वो रिश्तेदार आई हैं, अब पैसवा रहा ना, दे दे। अरे यार, रिश्तेदार आई हैं तो ऐसे कैसे हो जाए? सब उधार ले जाओ, उधार ले जाए, सब ले जाए। अरे, तो अब दे के आ रही है। समोसा में पक्का दे जाबे? हाँ, पक्का दे दे। चलो भाई, तोहरे देख लेते हैं। तू बतावा हो। चलिए, चलिए, 2 रुपये का बोल दीजिए। पिछला वाला तोहार उधार बा, एका ध्यान दे रहा। हाँ, हाँ, हाँ। कितना बा पिछला वाला, जानते हैं ना? हाँ, 1200। हाँ, 2200 रुपये लगभग बा। आई होई गए 200 रुपये, 150 रुपये। ओए, ओए। आ शाम के ना लइके आ, समझ, ऊ मार मारब, ध्यान दे ले। दुकान दुकान होत भइया, धंधा धंधा देखा, मारे पीटे वाला काम जिन करावा भाई, अगर होई गए ध्यान दे ले। चलो, ठीक है। हाँ, ये ठीक है? ठीक है। जा, सब लिख लेते ही। होइगे तोहार, ई है 100 रुपये के। होइगे तोहार कितना रहा? 22 ना? 23। 22, 2300? हाँ, ये 23 रुपये। अब 23। बराते जात ही यार, एक बढ़िया वाला सेंट निकाल दे देता हूँ। कहाँ जाते हैं? बराते जात ही। तो पैसवा के दे? पैसवा कैसे दे? पैसवा नहीं लगे। जा पैसवा। अरे यार, ऐसे कैसे हो जाए? सेंटवा दे, हमारा सेंटवा लाई दे, रुका। आवत है, हम तब जमाना पैसवा देत है, जमाना है। हिसाबवा कइ ले जमाना है। पैसवा कहाँ के दे? कुल मिला तोहार ते जमाना देखा, 23 रुपये होइगे, एकर लइके। एका अबे ना, पहले पैसा दो का। वाला पैसा, हाँ। अरे यार सेठ, हम तो घर में बैंक की निकाला ही नहीं यार, मार पता कहाँ हेराई यार सेठ, अरे यार, ये का हो हमारे साथ? चूतिया हमारी नजर आई का? अरे नाही यार सेठ, सही में हेराई गई यार। कैसे हेराई गई? तू आ, ये कुछ बनाओ, दुनिया आवत बताई। हाँ? कैसे हेराई गई? हाँ? कैसे हेराई गई? हाँ? कैसे हेराई गई? हाँ? हाँ? कैसे हेराई गई? हाँ? बतावा, कैसे हेराई गई? हाँ? थोड़ा हेराई गई यार सेठ, अरे। कैसे हेराई गई? हाँ? हेराई गई? हाँ? पहले अपनी जरा टोपी निकाला, जब सामान रख दे, अब एक जने के बाद आए रहन, वहाँ निकल रहा घर। जरा, अरे, दुकानी से वाला चार बुजुर्ग की सामान मिले, बतावत है, ये हेराई की पैसे उठा ले, खाई चला जा, सारे पैसे हैं, पैसे हैं, क्यों ना बताओ? हाँ? पहले पैसा लेके आ, तब बताई थे। जात है सेठ, तोहार दुकान ना, गोली साथ तो मार दे। ऐसे गोली से मार देगा? हाँ? ऐसे गोली से मार देगा? ये कहीं गोली से मार देंगे। का हो सेठ? क्यों रे? का हो सामान बा? आवा भाई भैया, आवा भाई, खाए में देबा का? का चाहे बतावा। ओ चेला तू? अच्छा यार, पहले तो तू बन गया। अच्छा हो गया। कौन? ये पर्चा है, देखा तो झूठ ले गया, झूठ ले गया। गेदवा दा, गेदवा यार। गेदवा? खिलौना। तो एका बतावा, सब दई देब, का तू उधार ले गिरा है? किरिया 400 उधार रहा। हाँ, तब ओका पैसा ले जाइए। हाँ, रुपया आवत है, हमारे पास पहले बात हो। अरे यार, तेरे खाता में घरे भूल गए। हाँ? घरे भूल गए। का? घरे। का भूल गया पैसवा? हाँ। अच्छा, कभी सामान ले लिया, कल वाला कैसे हो यार? तेरा? दे दे यार, कल दे दे। तू हमको चूतिया समझता है? कल दे देबे, अच्छा, पौवा ना। सही बतावा, दे देबे कल? हाँ, दे दे। हाँ? हाँ, दे दे। हंसता हुआ है, हंसता हुआ है, और ओकरे बाद करता भी है। अरे, अरे, हाँ? भाई, हाँ? भाई, हंसता है, हंसता है, हंसता है, हंसता है, हाँ? हाँ? खड़ा हो, खड़ा हो। हाँ? क्या भागा है? सब पैसा लेके आता। ये आओ पहले, पैसा लेके वो भैया ना? अब पैसा ना लेके आ, 150 तो कपड़ा लत्ता सब उतरवाइए। ठीक है? आजा, भागा, भागा। फुल गोली लेके खत्म कर दे। का खत्म कर देगा? हाँ? का खत्म कर देगा? यार, ये नहीं, ये जना दुकान धर्मशाला खोले। तो ये सारे।